प्रेमिका से वीडियो कॉल के बाद फांसी पर लटके। कसो भइवा, जय राम। जय राम भइवा। कसो भइवा, वैसन चला आवत हा चड्ढिए में? गेहूं काट के आवत है भाई। अच्छा, अच्छा, गेहूं काटत रहा। हाँ। हम तो भाई काट ओट के मार ली। जनता यहाँ गेहूं के सीजन चलती है। हाँ, हाँ। और ना काटब, देखत हम भगवान ही। हाँ, तो सही है। फंसे वाला। हाँ। अरे हे हो, खुशखबरी, पेपर में खुशखबरी आई है हमरे तोहरे बिना। कहो भइवा, हाँ? ई पेपरवा काहे को उल्टा पढ़त है, उल्टा करी? हाँ, उल्टा है। अरे यार, ले आओ, उल्टे। ले। देखा, एमे का बा जानते हैं? का बा है? भारत सरकार ने आर्मी में 50 साल के लड़कों तक छूट, वे अपना फिजिकल तैयार करके भर्ती हो सकते हैं। ए भाई, अब ई मौका न जाए। आवा, आवा चली सपाट उपाट मारी और भर्ती होइ जावा जाए। भर्ती हो सकता है। आवा चली, तुरंत मौका है। चला भाई, यार, सर्विस करा। हाँ, उठा, देर जिन करा, आवा, आवा, आवा। चलो भैया, चलो। आवा, आवा, आवा। कौन सुमित? हाँ। बाबू कहाँ गए? बाबू तो यार सुबेरवा देखा रहेन यार, पेपर ओपर पढ़त रहेन यार। हाँ। हाँ। और पेपर पढ़त रहे, हमका लगा ओकरे बाद पेपर पढ़े के बाद पता नहीं कहाँ गायब होइ गए। अरे, और सुबेरे से देखात ना है यार। देखा भाई ना, खाद साद लावे के है यार, और गेहूं ट्रैक्टर देखे के है भाई, है ना? उनका देख लेते हैं। चला आवा देखी पहले। 10, 20, 30, 40, 50, 60। कुछ देर बाद। कितनी देर बाद? 150। 160। 180। का हो बाबू? का हो? हाँ। का भाई होत है यार? तोका नाहीं पता है? का पता है? रह गया वो चूतिए, चूतिए। का चूतिए, सुबेरे से गायब है यार, तो पता ही नहीं। कबो पेपर पढ़्या? पेपर में, हाँ, पेपर में सरकार छूट दे है। आर्मी में सरकार छूट दे बा कि 50 साल तक के जौन लड़कियां हो, भर्ती हो सकत हैं। अच्छा। हाँ, ये बिना मेहनत करते हैं। हाँ। इनके सबके उहे हाल ये है, क्या बतावे, आगे न जाए, पीछे लत्ता लपेटे, उहे हाल ये है इनके। हाँ। हैं? बुढ़ाई दाँव चला सपाट मारे, हाँ। और ओकरे बाद जितना हमका तोका मेहनत करेन, पैदा करेन ना, अगर उतनी मेहनत हमरे तोहरे सबके पीछे कइ दे होतेन, तो आज हम तू आर्मी में होइ जाइत। इनका ये हाल ना। बाप है, हाँ। नहीं तो बताई थे इनका, हाँ। जौन 60 साल के लड़कियां बनाए लड़कियां बना है। हैं? चार बोझ चैला चाही, कुछ नहीं है। मिलिट्री में होए। और का? इनका के समझाए दे कि हाँ, तू जो ना का करता है। का? बता रहा।